यहीं तो बताइन रहा, पतवा तो वहीं के लिखा है। देखी है हुआ। का रे दिल्लगनी? का भय? दादा तो मर गए। हाँ, मर गए, इनमें कोनो कहे वाली। पैसा कौड़ी जहाँ रहा जाओ, रोटी पानी में खर्च होइ गए। तब लागी नाई। अब ढेर रुपया लाग गए। लाग गए। अब सोचित है कि चला जाए परदेस। हाँ, और तू परदेस चला जाओ। हाँ। और वहाँ पैसा बचाओ और हम चली जाब नैहरे अपने। हाँ, अम्मा खिया रहिउ अपने तू। वहीं रहबे करबे। यही लिए कि घरे रहब उचित नाहीं परत है। हाँ, अब देखो सिवान में घर बाटे। हाँ, और रात बिरात अब चोर चुहारी आवे। बात सही है। अकेल पावे, कुछ ऊट पटांग कराए, तब नाहीं ठीक परी। हाँ, सही है। हाँ। तो यह सोचन है, वैसे तोहका छोड़ जाए गिरा नाहीं कहत है हमार। चला जाओ, अब ई कुल सोचबो तो कमाए ना पाइबो। कमाए ना पाइबे, मजबूरी है। तब का? तो एक काम करना कि लाओ 4 बजे वाला ट्रेन पकड़ ली लोकल का, हाँ। और बैगवा हमार लाओ तो। हाँ, हाँ, जाओ। हाँ, और सुबेरे भैया के बुलाए के अपने चली जाए। बिगाड़ू के घर यहाँ हुए? हियाँ रे, कहाँ गए? बिगाड़ू घर यहाँ हुए ना? हाँ, बिगाड़ू हम ही हुए भैया। ठीक है हुए। मिटन दास और लईपरा देवी के हुए तहार माँ बप्पा? हाँ। तो उनके नाम से मुकदमा चल रहा तोरे बप्पा के नाम से। हाँ। तो एका ई बताओ, पेशिया काहे ना देखावत हो भैया? अरे मर गए दादा हमार बाबू। तो मर गए, वहाँ बलात्कार करे रहे तो का के देखी? तो जैसे दादा मर गए तो उ केसवा ना खत्म भयो? तोहरे ऊपर आए गए उ। हमरे ऊपर आए गए? तब का? ये कैसे भैया? ऐसे होत है अब। समझो, एका लियो बढ़िया से जाओ, केहू जानकार मनई देखाए लो, अगर ना विश्वास हुए तो। हाँ। और देखा करो पेशी वेशी, एक महीना पर आयो ना होई गवा। ये तो गजब फंसाई दिहिन। अरे बाबू, हम परदेस जात रहन कि कमाई 10 रुपया। तब ना हो सकत भैया, कहाँ है? तब यहाँ कोई कुल के करी? और तोहरे ऊपर आए गए, अब ना जाबो तो ज्यादा बुरा हो जाई। हाँ। तब का? तब जाए वकील से समझी और का करी? जाओ समझो, अब हम चले था और का हमार भाई काम रहा जौन करेन। ठीक है, ठीक है, जय राम बाबू। जय राम। अब का होई? तब गजब मामला फाट पड़ा रे। का साफ तो कुल लिखा बा। तो ई दादा मरे तो ई मामला काहे नहीं खत्म भय? अभी हमें का पता, हम वकील होई जौन हमें पता है, जौन आई वही नोटिस वही लेके आ है इन्हों। हाँ। तब? ई सुने ना कि जैसे मर जाए आदमी तो खत्म हो जात है कहानी। बड़ा गड़बड़ होई गो, अब कैसे जाबो कमाए? अब कैसे जाब, अब तो एक ठो परपंच फाट पड़ा। अब लाओ जाई हम कागजा लेके वकील का दिखाई तो। हाँ, ले जाओ। हाँ, घर ही रहता। हाँ, ठीक है, जाओ। साला एक तो कौनो नया केस ना आवत है, कसम से बताई थे, बहुत धंधा चौपट चलत है शायद। नमस्कार वकील साहब। नमस्कार, नमस्कार। और बिगाड़ू भैया, का हाल है हो? बहुत बढ़िया है। घर आ गया ना तोहरे, तो ही पता लगा कि बंगलो में बैठा हो। नहीं तो जौन है अपन केस वेस यहीं देखी थे, छवाई लिहने बढ़िया ना। अच्छा, अच्छा। अब वो घर से दूर रहते ठीक रहते, 50 मेर के तो आदमी आवत है। हाँ। तब वो नाई बतुआ ठिकात ना मेहरारू लड़कन के सामने। सही कहा था। तब? के जानी कौने कौने मेर मनई आवत हैं, घरों में ताका करत हैं। ताका करत है, अपराधी किस्म के आदमी आवत है हमरे लगे, नीको आदमी है को थोड़ी। सही। तो ई कागज आवा एक ठो। अच्छा। नोटिस हुआ है। हाँ, हाँ। तो ई बप्पा हमरे हाँ। मर गए। हाँ, हाँ। और पहले जब जवान रहे, हाँ। तब एक जगह नाच हुआ रहा। अच्छा, अच्छा। और रंडी नाचत रही। हाँ। बस जो सही आदमी के चुम्मा ले लीन भैया। ये तो बहुत गलत काम की। तो उ 76 लाग गए रहा। अच्छा, अच्छा। हाँ। तो जैसे बप्पा हमरे मर गए, तब वो केसवा खत्म हो जाए, चाही नाई हो? नाई, नाई खत्म हुई। हाँ। केस कहाँ खत्म होते भाई? ये कैसे? जैसे जब वो मर गए, हाँ। तो उनके वारिस में यहाँ तू हो, हाँ। और एको भाई है तोरे कि ना है? नाई, कोई ना है। तो जब तू बचो, हाँ। अब जब मान लेने पर तू हूँ मरा हो, तो ऊ केसवा तोहरे मेहरारू के नाव चला जात। हाँ। भले वह मर्द ना हुए, लेकिन 376 लाग जात कि बलात्कारवा उन्हीं किहिन हा, उन्हीं चुम्मा लिहिन हा। अच्छा। तो यह वजह से वारिस में तू हो, तो यह नोटिसिया देखी तो। ई डाकखनवा से आवा। अरे यार, ये तो बहुत परपंचिया चीज है यार। और कुछ गड़बड़ है? ये गलत गलत रिपोर्ट लगाए रहे यार। हाँ। ये वजह से भाई ना हो पाई, एमा तो ज्यादा 20 साल का सजा है यार। तब कौनो जतन करो ई। जतन ओकर है, एक जतन है बस, दूसर ना है। कौन जतन? पहले नंबर तो भैया पैसा चाहिए। तो पैसा ले लियो हमसे, मगर केसवा खत्म हो जाए। हो जाए, ओकर काट है, केसवा काट है, खत्म हो जाए, लेकिन हम जैसे गरीब मनई, जैसे जौन रहा पैसा, रोटी पानी में खर्च कर दिहन। तो वैसे नाहीं दिक्कत है। हाँ। हम जौन बताइत है काट है ओकर, ओका बताइत है, और हमें भैया तू पैसवा दे दियो, हाँ। और हम ओका हटवाई दी। ठीक है। तो है जुगाड़, एक ठो जुगाड़ है। बताओ। जैसे तोहरे गाँव गढ़ी मा कहूँ भी केहू हुए, तो उनका मार सकत हो का एक झापड़? बिल्कुल मार सकित है। अरे हम केसवा खतम होए खातिर कुछ भी कइ सकित है। तो एक काम करो। हाँ। केहू देखो, जाओ लातन मुकर मारो, नहीं गोड़ा हथवा तूर दियो। हाँ। और होइ जाई केस। बिल्कुल केस होइ जाई, मारपीट होई तो केस होई जरूर। तो जब एक केसवा तोहरे ऊपर लाग जाई, तब जज साहब के समनवा जब जाई, तब उ दुई केस नाई चली, जैसे लोहा लोहा का काटत है ना, वैसे तोहार केसवा केसवा काटी। यह तो मतलब। ई वाला बड़ा केस है, ई खतम हो जाई, ऊ चले लागी, और का हम देख लेब, 6 महीना में खतम हो जाई। बस, बस, फिट है, बिल्कुल फिट कहो। तब वह चीज आप कइ पाओ तो भाई कइ लियो, यह के काट है। अरे बिल्कुल, हम अब्बे जाइत है, और अब्बे कोही कन जात है, और मार पीट के तोहरे लगाइत है फिर। ठीक है, जाओ, मार पीट के ना आयो। जब हुआँ लिख जाई केसवा, मुकदमा लिख जाई, तब नोटिस आई, तब आयो तू। अच्छा, अच्छा। हाँ। और ई आला खतम हो जाई। बिल्कुल ठीक कहो। बहुत भरोसा लेके आए हम तोहरे लगा। ये सब बहुत छटवार किया यही ले कि तोहर बप्पो वकील रहे और तुहूँ वकील हो, तो जानकारी तोहरे सबके ज्यादा है। बचपने देखी थे हमरे बप्पा। तोहरे बप्पा के वही केसवा मा बहुत लड़े। हाँ, तोहरे बप्पा वहीं बिलाई गए एकदम। तब अब का बताइए, पूरी बात जनते हो। 10 बीघा बिक गवा। हाँ, नहीं, हमहू जमींदार रहे। लेकिन अब हम भएन नवा वकील, अपने बप्पा ज्यादा पढ़ा लिखा है। हाँ। तो हम जल्दी खतम कर दी थे भैया, ओमा नाई दिक्कत है। नहीं, नहीं, सही कहो बात। हाँ। अब हम इतना बढ़िया तरीका बतायो, क्या बतावत है क्यों ना बताई पाई? हाँ, नहीं बताई है। क्यों ना बताई? तब जाई। जाओ, और जैसे नोटिस आई, जैसे फट से हमरे लगे आयो। हाँ। और जौन मन कहे जौन करो, जाओ। ठीक, ठीक, ठीक। हाँ। जय राम बाबू। जय राम। यह आवत है सार चिरौजिया, लाओ यही से लड़ ली सारे, मारी दुई झापड़ बस सझाए जाए। का रे सारे, कहाँ घूमत ही सारे? और ये कहाँ टकरावत ही रे? हरामी साले। कि हम चलते बे। एक झापड़ मारब, अन्हरा जाबो जुरता है। और ते हमारा मारी समय। कहाँ ना मारी सारे? चूतिया उतिया ही बे। हरामी साले तो गोड़ लंगड़ है, और कहाँ ठोकर मारे थे हम भाई? ठोकर हम मारे, कितने मारे? के मारा ठोकर सारे? के मारा रे? के मारा सारे ठोकर? हरामी कुत्ता। एकर सारे के कुछ करन ना धरे नहीं, हमें मारत है हो। हरामी साले, मारब साले, अन्हराई जाबो, जौन दतवा है सब बाहर आ जाई। मरबो तो। मरबो, मरबो। ले। अब्बे मार जब। जाओ। हरामी साले, निकाली कुतवा। जाई तो सार थाने पर तोहरे नामे। जा उखाड़ ले, जौन उखाड़े। जा। गाड़ी तोरे खुसवा के रहत। हाँ, जा, जो करे खोजन कर ले। अब काम बन गए, अब लाओ जाई घरे। दुल्हनिया। का भय? कल्हिया चिरौजी का खूब मारन बल भर। मारे रहा। हाँ, असल मामलवा ई रहा ना कि गैन वकील साहब के लगा, तो वकील साहब पूरा तरीका हमें बताए। का बताए है? कहिन कि तू जाओ मारपीट कर लियो। ई कौन मेर वकील है मारपीट के यहाँ? देखो, फाजिल बात ना करो, पढ़ा लिखा वकील है, बहुत फिट, ओके बप्पा वकील रहे, और अपनो वकील भवा है, बिलान दास नाव है। अरे मारपीट वाला का है? कहिन कि मारपीट कर लियो, और तोहरे ऊपर एक ठो मुकदमा लिख जाए। अच्छा। बस तोहरे बप्पा वाला मुकदमा खतम हो जाई। एक आदमी नाव तो मुकदमा नाई चलत है। हाँ, खतम हो जाई। हाँ। और ई जौन लड़ैया वाला मुकदमा? लड़ैया वाला छोटवार मुकदमा है। अच्छा। यह का कहा रहे वकील साहब कि हम हैंडल करवा देबे फटाक दे। तब तो ठीक बात है। और ऊ है 76 के मामला, हाँ। बड़ा मामला है। तो बड़ा ही है बात। हाँ। हाँ। तो अब मामला फिट हो जाई। सही है बात। हाँ, यह निपट जाए। तब और हम चला जाई परदेस। गोड़ हाथ टूट रहा है कि नहीं? नहीं, गोड़ हाथ नहीं, हम गोड़ों में फ्रैक्चर रहे ना, हाँ। नहीं तो हम मारी डारी तो होता। तो कहाँ रहो बाबू, फिरो तू? बाबू, ई बताओ तो हर एक मुकदमा खत्म है ना, अब दूसर फिर से लाग गवा। ई फिर क्या लगावा? कल हम मारपीट कर रहा कोनो से। हाँ, मारपीट तो किहा ना। वह लाग है भैया लियो। तो बढ़िया है, लाग है। बड़े, मने यार मुकदमा लागत है। हाँ, फिट है, मुकदमा लाग है। कौन केस लिख गए? अब कमल लिखा जात है यार, ना जाना तो मारपीट में कौन लिखा जात है, वो बताई। ई तो 151 लिखा है रे दिया। अब लिखा है, ओका देखो ना। 151 है। तो तू भाई खुश हो, तोहरे ऊपर मुकदमा? हाँ, हम बिल्कुल खुश हैं, हमने दोनों प्राणी खुश हैं। खुश है। अरे, किस किस आदमी कुल पर आए हैं? मुकदमा है अब लड़ा। अब लड़ो मुकदमा। हाँ, अब हेका जाई थे वकील साहब का दी चट दे, और वो पहले वाला बप्पा वाला कटवाए दिए। हाँ, तो और हेका पैसा कौड़ी दे के हैंडल करवा लेबे। बात सही है। हाँ। तो जात है तू? जाइत है तो यहीं रहे। जाओ, जाओ, जाओ। वकील साहब, तू यहीं बैठा रहत हो हर घरी भाई। तब हमार कमो यहीं बैठा रहा तो कहाँ रहा भैया, एका पहले बताओ। अच्छा, अच्छा, वो तो तब? मारपीट वाला किहन याद है, नोटिसिया फिर आवा है। तो ये देखो तो, ये कवन केस अबकी लाग? तो कैसे मारे रहा हो? हथियार से मारे रहा? जान लेबे रहे हो का? नाई, हथियार से नाई मारे ना, खाली हथवे। भला भाई, तू कौन मेर काम करे, हम कौन मेर कहने कि छोटा मोटा यार केस करे, तू गए हम हाफ मर्डर के केस लाग गए तोरी। हाफ मर्डर का? तब? अरे, तब वकील साहब, हथवा से मारे ना बाबू। हथवा से मारे रहा, तो हुआँ जब मुकदमा लिखा जात रहा, तो कम से कम तुम्हें पता तो चले के चाहिए हुआँ साहब से ना, हमरे लगे फोन नहीं मिलावे के चाहिए, का लिखा जात है, का नहीं। हाफ मर्डर कई दिन भी तो वहू से भारी है। वहू से भारी है? अरे, तुम्हें 15 दिन में जेल जाए के पड़ी भाई। का बताई साहब, तुम मारे बझाए दिहो, मैं काहे दिया? हम का बझाए दिन, हम अकिल दिहन, हम कहना, हाँ, एक दू झापड़ मारो, 151 51। अरे, तब अकिल देवरा तो होके का, तब कवन मेर होई? अब तो हम और बाझ गन करिया। तब की पैसा ना आई दिहो 20,000। तब होका इंतजाम कइ के दिया अब तुहैं। कब देबो? अब 4-6 रोज में लै लिहो बाबू। नाहीं भैया, अब नंबर दे दी थे, तू पैसा भेज दिहो। हाँ। हाँ, नाहीं तो फिर नाहीं ठीक है। भेजे दी थे हम। हाँ। हाँ, कौनो मेर का? जुगाड़ है हमरे लिए। हाँ। जुगाड़ ई है। हाँ। कि जैसे बड़ा केस होइ गवा है। अच्छा। अब एका बड़ा काटे के लिए पर्सनल तोहरे पे होइ गया है। हाँ। छोटा केस एक ठो करो, छोटा सा। हाँ। हाँ। तो ई का करी, छोटा कौन केस करी? छोटा मा जैसे चोरी कइ लियो। हाँ। केहू छेड़ दियो। हाँ। नाहीं केहू कौनो सामान तूर लाओ चोराए के है कुल और का हो। तब जैसे चोरी मा छगड़ी उगड़ी चोराए लाई हो? कुछ भी यार, छोटा मोटा सामान जो चोराए पाओ चोराए लियो। हाँ। और चोरावत में यही में चोराओ कि तू पकड़ जाओ। अच्छा। अब पकड़ जाओ, बस तुम्हें पकड़ लियो, बस जाओ केस कइ दिया है। हाँ, अब पकड़ी जे मारी, यो केस करी। केस करी। तो ज्यादा ना मार दिए हो, हाथ गोड़ तोड़ दिए। ना ज्यादा मरी हो, ये कितना मरी है, कौनो छोटा सामान चोराओ। हाँ। हाँ, बस। और जैसे अब के हुआँ जाओ, केस लिख दे, पट से चोरी का केस अलग बनत है। हाँ, हाँ। हाँ, वो जब लिख जाई, 419 ऐसे कुछ हुआ था, 419-20। अच्छा, अच्छा। ओकरे बाद हमें बतायो। हाँ। अरे, हम कहते छोड़वाए न दियन ना, तो अपन वकालत छोड़ दियब हो। हाँ। तब? तब ठीक है, और का? जाइत है हम तब। जाओ, लेकिन पैसा तत्काल भेज दियो भैया। अब्बे मोबाइलिया से ट्रांसफर किहा दिए थे हम तोहरे लगा। ना, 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 ना। नंबर लिख दे वही मा। या, तत्काल भेज दियो। तो कै रुपया भेज दिया? 50,000 दे दियो, 20 तब की, 30 अब की। तो अब के कवन भाई पैसा? अब की ज्यादा। एक काम करो भैया, जब तुम दही ना पेबो तो एक काम करो भैया, करवा ले दूसरे वकील का यार, नहीं तो नाही, नाही, वकील साहब, रिसियाओ ना, रिसियाओ ना बाबू। हाँ। हाँ, कुछ कम कइ दियो, 50 ज्यादा होइ जाई। तो 500 रुपया ना दियो, जाओ। 49,500? हाँ, 49,500 भेज दियो। ठीक है, तब कगजा लाओ, जाई और का करी, नहीं धरे रहो कगजा। तू का करबो, हम धरे रहे तू कगजा, तू का करबो? तब गाँव घड़ी में चाहे जेकरे घरे चोराई लियो। यहू घरे चोराई लियो, केसवा लिख जाए बस। ठीक है, तब जाइत है ना। जाओ, जाओ। हाँ। लाओ, यह सिवाने में बना है, यही घर में देखी कुछ पाई तो ठिकाए जात। कुछ नाहीं मिला यार, आइब डांड होई गया। हाँ? ये तो हमरे घर में का कर रहे हो? कुछ नाहीं भैया। ते चोरी कर रहे हमरे घर में रे? अरे चोरी का कर रहे हैं? तो तू कर का रहे हो सार हमरे घर में? अरे आए ना, ऐसे घूम आए, हम कहन घूमा जात रहन बाबू। तो अब्बे एक घंटा पहले हम 1.5 लाख रुपया मैंने घर में निकाल के रखे हैं, तो सार, यह सार हमार पैसा, निकाल सारे हमार पैसा। कहाँ तू 1.5 लाख घर में धरे रहो भाई? अरे सार, तू तो भैंस बेचे ना पैसे बरा। तब कहाँ हमरे लगा 1.5 लाख? तू अपने साथी का दे दियो वही उठाई के। साथी हमरे के रहा? तू सार हमरे, चोरी कर, तू सार, तू निकाल हमार पूरा पैसा। कहाँ पैसा लिहा? तोहर जोर पैसा दी। तू रुको, यहीं हम देख का आई बा। वह हमार सूटकेसवा गायब हुई, सामान हम। अरे तब अकेला हैं, तब सूटकेसवा के लइ गए तोहार? चोरी अकेला नाहीं करत बाटे, तीन तीन मिला रहा बाटे, पूरा सामान दे दियो, ले हम कुछ नाहीं लइ गए ना भैया, हमें जाए दो, पर सार हमार पैसा दे, दे पूरा पैसा हमार, नहीं हम जाते केस कइ दे तोहरे नाम पे हम। जाओ, कह दो केस, जौन करे के होई। कह दे? हम कहाँ पैसा धरे हैं? सार, तू गंवा में नहीं क्या, हमरे घर में चोरी करे, तू का मिला रहा जगह? तब तोहार काव चरान भैया, जा अपन सरसामान देख लेव को। अरे भैया, 1.5 लाख माल गायब हो, ये तो सूटकेस में रखे रहे ना, हम जा रहे हैं बैंक में जमा करे। हम पैसा ऐसा ना लेहे ना भैया, जौन मना हो जौन करो, हमें जाए दियो। तो ठीक है, तू रुको, बस सजाओ, फिर तोरे घर ना पुलिस आए ना तो पता चली हुई लागे। जाए थे इलाके थाने पे। जाओ, जौन करे खोई कइ लियो। लगाओ रे, लगाओ बांध ली और भैंस खवाओ। ए भाई, बताओ, ए, रोको का? हम का? यार नौकरिया वोकरिया छोड़ दी के रही। का भे भाई? तहार यार एक ठो खत्म ना हुआ था, दूसर वहीं पियले रहा था। फिर कौनो लिखाई? तब का? के लिखावा? चोरी के का रहा कौनो के? हाँ, चोरी नाई केहन नहा, हम गए नहा काम से। हाँ। अब वही कहीं हमरे घर आए हुए चोरी कराए। अब भैया हम ना होई गए हाथा पाही। टाइम ना रहा, हम ना तो हम एक हफ्ता पहले न चलाउतन। हाँ। लेव एक आप थामो अपन। हम जाई था भैया, अब एक ठो यार तो से वो है भैया, आप कौनो केस ना करे यार, परेशान है गए हम दौड़त दौड़त। होका तू नाई जान पइबो। मुकदमा उकदमा माने हम कुछ नाई समझी था, हम फिर तो सुन पाए हैं भाई, हैंडल हो जाए सब, जाओ तू। चलो ठीक। हाँ। हे दुल्हनिया, हाँ? चल आओ चली तो वकील खिया, तहूँ चल। रोज दौड़ दौड़ चलो। हाँ, चल तो। चलो। रहे दे, आई तब बाला बाला। आओ। वकील साहब, नमस्कार भैया। नमस्कार, वकील साहब, नमस्कार। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का, ठीक है? बढ़िया है। दुल्हन हुए मेरे हो। तोरे दुल्हन हुए? हाँ, हम कहन लिहा चली, लंगड़ मनई। अच्छा, तो इन्हों कोनो केस चलत है? ना, इनके कोनो केस नहीं। कोनो, बस ऐसे आए गए रहे आपसे मिले। देखो, ई मामला बा, फिर एक ठो आवा नोटिसिया। अच्छा, अच्छा। हाँ, वही दिन ओकरे घर में कूद परेन। अच्छा। और कुछ उपाय बनाए के हन। आवा दो तीन मतलब झापड़। कमवा वगैरह लिख गए रहा? हाँ, उहे तो नोटिसिया हुए। मार दीस रहा दो तीन झापड़ हो। अब एमा कुल इकट्ठा होइके आवा है। हाँ। तीन नोटिस आवे के चाही बारी बारी, तो एक में तीनों दे दीसी। हाँ। एक ठो तोरे बप्पा के 76वा वाला, ऊ वाला आवा है। हाँ। एक ठो जोन मारे रहा वका। हाँ। अरे, 307 लाग गए रहा, ऊ वाला है। हाँ। अब की चोरी लिखाए है, छिनरई में लिखाए है। छिनरई में लिखाए है? बाप रे। हाँ। तब? अरे, तब वकील साहब, ओकरे घरा नाई कोई मेहरारू सेहरारू रहा। अच्छा, लिखा है, है। साहब, वो पहले वाला मुकदमा कुल खत्म होई गए? अबहीं कहाँ खत्म भई बउरही? आई तो भाई, ये नहीं वकील हो तो भाई बतवा दियो। नहीं, नहीं, नहीं। वो कहाँ वकील हुए? वकील आप हो बाबू, बताओ जौन बताओ खोए। बोलो, तब बोलो। काहे बीच बीच में बोलत हूँ? ना बोल भाई। अच्छा ठीक बा, नाहीं बोलब। हम लिखित पढ़ी थे ना, हमें लिखे पढ़ाई दियो। देखो। ठिकाने से। वकील साहब, वो रिसिया जी हैं, फाजिल बात बोल हाँ, सही बात हाँ, ना बोलो। पढ़ा लिखा मनई है। हाँ, हाँ, सही है। एक ठो आदेश आवा है सरकार के नवा। देख, वही को फूट न जाए। हेलो, चश्मा मैडम तू पकड़ो। नवा सरकार के एक ठो आदेश आवा, थोड़ा मिलाए लियो से कि मैच खात है कि नहीं खात। फिट काम हुआ है। हाँ। वकील साहब, दुविधा ना पड़े। वैसे कट जाई अब ना, जौन कहना पैसा कहो जुड़ते, हम 50,000 दे दिहन तुहे, 49,500। तो दुविधा ना पड़े। मामला सब साफ कर दियो एकदम। Which on the following countries was divided on the basis of religion and caste? ई का? इंग्लिश में तू नाहीं समझ पाइबो। अच्छा, अच्छा। हाँ। जा भला भाई, तो बहुत कुल लुआपा लुआप होइ असल बात का होई गवा? बहुत बप्पा हमरे वकील साहब, हाँ। वह कुल मुकदमा मुकदमा देखिन, हाँ। पढ़ाए नाहीं पाइन हम्मे। आधा वकील तोहरे बप्पा खुदे होइ गए रहा पेशिया करत करत। हाँ। हाँ, हमरे महारो पार ऐसे धरवा अरवा भर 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 भरे हो। हाँ। सुनावे। हमरे बप्पा ज्यादा तो वही जानकार होइ गए रहा। अब बैठत उठत ना, आवत जात। बहुत गड़बड़ होइ गई। हम कुछ नाहीं जान पाए। अब तू पियले हम जौन कहे तो का सुनते ना। हाँ, बताओ तब। गड़बड़ होइ गवा। का हो? असल में जौन अबकी आदेश आवा है, नवा बिल पारित भय, कानून बना है। हाँ। कि जौन अकिलिया तुम्हें देना, वो अकिलिया से ही नाहीं होइ पाई। अब तब कैसे हुई? अब कुछू नाहीं हुई। अरे, तब कुछू नाहीं हुई। का का हुई इतना मुकदमा? का हुई? वकील साहब, बताओ, कोनो जतन करो। यह जतन है, चोरी का जौन सजा है, ओका काटे के परी। हाँ। और जौन मारे रहा, ओका काटे के परी। हाँ। और प्लस जौन 376 तोरे पापा के रहा, अरे बाप। उ तो चलबे करी। लियो। अब अम्मा ये है कि तीनों चली, अब ओका तीनों हम देखित है, लेकिन जैसे 2 साल जलिया नाई क्यों बचाए पाई, उतना तुम्हें काटे के परी, बाकी हम बिचवा में देखा करे भी, आवा करी हमरे घरे, और पैसा वैसा जौन लागी खर्चा बर्चा दिया करो, हम देखा करब। हम जेल जाई और मेहरारू तोहरे लगे आवे। तब भाई ना आइबो तो कैसे काम चली? मारे वकील साहब खूब कायदे के बझाए हमें भैया। का बझाए? मने तब यकठो चलत रहा, उहे चले दिए के चाही। यकठो चलत रहा उहे? हाँ, अब कहो जाओ मारपीट कर लियो। हमार कौनो गलती है यार? हम तो तुहें यार बचावे कोशिश किहन। अब जब सरकार के नियम बदल गए तो हम का कह सकी थे भाई? अब एक चीज है, ओका कह डारो तो भले होइ जाए। हाँ। यम्मा सिर्फ मेहरारू का मर्डर कर दियो तो भले बच जाओ। तब कहाँ पाई मेहरारू? के का मेहरारू मार डारी? अपने न। हाथ जोरी भैया, दुइ रोटी के सहारा ही। का कहा थे? अब का बताई वकील साहब, नाई ठिकात का कहे कुछ ना कहना, तू ना जानो। का कहे? चुप रहो, बताइत है। ओहे एक चारा है भाई, नहीं तो जैसे कहा ओका देखी ना, जैसे दूसर वकील हेर लियो। अरे तब जैसे मान लियो, कहो जौन कई डारी, हाँ। और नैहरवा ले करे फिर लिखवाई दे कुछ तब? लिखवाई दे तब ई तीनों कट जाई, ऊ चलाई लागी। अब ओका हम देख लियब, हम मेहररुआ परपंच बहुत देखेन है भाई, हम झूठे कह दियब कि वो अपने फांसी लगा के मरि गए। हाँ। हाँ। के फांसी लगा के मरि गए? एक ठो मेहरारू। तोहरे बस की बात ना हो तो बताओ वकील साहब, हम बदल दी वकील, दूसरे कोई लगे जाई देखी। हमरे बस के बात ना है, हम वकील तुहें बताई दियब, हमार जौन एकर अबकी वाला पैसा जौन बनत है, ओकर दे दियो 10,000। 50 दिहन हम। हाँ। यक्को कामो नाई भवा। हाँ। और फिर 10,000 दी। भाई, हम आपन जौन कमवा लिखा पढ़ी रहा। तब पैसा दियो, कहाँ से इतना पैसा? कैसे ना पैसा देबो हो? पैसा ना देबो तो हम उल्टा वो बाहर से हो जाबे। हम जाए तो वही पक्ष से बात कर लिए भाई, मुकदमा हम पूरा तहार डिटेल जानित है। हमें कौन है, हम तो पूरा डिटेल ओसे मिलके आपन जाइत हो ओकरे पक्ष से लड़ब, चाहे फ्री में लड़े पड़े। बेईमानी तोरे सब करत हो यार, ई कौनो बेईमानी वाली बात हुए? अरे अब तू तो कहे रहा कि वो वाला पहले वाला मुकदमा खत्म हो जाए। पहले तो पहले ना, जौन बिचौं कमवा किहन 10,000 बाकी ओका दियो, अब जौन शुरुआत से अब होई ओका अलग जोरा जाई। तब दे दियो, नहीं तो और फंसाई दिए, का होई? हम फंसाइत ना, हम उचित बात करी थे, उचित हम क्यों बझान उझान नाई है। और जैसे हम ही जहर खाई ली मर जाई तो खत्म हो जाई हो? नहीं, इनके ऊपर तब लाग जाई, छुट्टी कहाँ पाई? जहर वहर ना खाओ दादा। अगर यहाँ तक का है, इनके पेटे में लड़का तहार है तो ओकरे ऊपर तक लाग जाई भाई। हाँ। तब बचबो को थोड़ी। अरे कानून से के बच पावा है, कानून का हाथ बहुत लंबा है। लंबा तो हुआ था। तब? तब दे दो पैसा। के भी नहीं बा, पैसा भी नहीं। कहाँ पैसा है? तब कुछ दिन बाद ले लिहो, अब की आओ। नहीं, कुछ दिन बाद ना, हम तो कहते कि जोनी आए पहले ही दे दियो, वो तरह में हो जाई हमार। अरे तब काने नुकुना के दे दी, सिंगार मेहरारू के दे दी वकील साहब तू हैं। ऐसा है भाई, रहे दो, जाओ अपने घरे। हाँ? अपने घरे जाओ, कागज पकड़ो। हेलो, हाँ भैया, वो जौन आए रहो केसवा हमरे लगा, मारी ना एक जने, बिगाड़ू नाम का है। हाँ, चलाओ तो। देख लेबो, हमसे ना कमवा करू है ना, तो हम तोरे पक्ष देख ली भाई, हम तो वकील होई, चाहे तू करवाओ, चाहे वही करवाओ, से हमसे का दिक्कत है। ठीक है, बाकी पूरा जानकारी है कैसे काव करे के, हम पूरा डिटेल आज से नहीं शुरू से बताए ही। हाँ, हाँ, और पहले का केस है, वही में रंद दिहो, और का करे के, पैसो हमें चाही बस। ठीक है, ठीक, जाओ अपने घर जाओ। चाय भाई लियो अपन। जाओ। अरे तब ई कहाँ बतवा रहे हो? ब्लड प्रेशर के नाव है? हाँ। उनसे बतवा रहे हैं, चिरौजी के नाव है? सबसे बातचीत हमार चल रहा है। चिरौजी के मारे ना? हाँ। और ओकरे घर में पकड़ गया ना? हाँ, तो हम वही बलान है भाई, हमारे क्लाइंट हो, हम उनसे डील करब ना, तू जाओ, हटो। तो 10,000वा दे दी तब? तो दे देबो 10,000वा, तो उ तो जानो बराबर होई गए, अब फिर से कहबो तो देखब। हाँ। हाँ। और जैसे मान लियो 10,000 तुम्हें दे दी, देखो, और हम फिर इनसे चला जाए। सीधा बात बताई। हाँ। तो पहले का 10,000वा हम मैं देबो। हाँ। ओकरे बाद तुम्हें 2 साल के जेल होई। हाँ। और वह 2 साल के बीच में जौन मुकदमा खर्चा लागी, वका फिर देबो। हाँ। फिर हुआं छूट के अइबो, लड़बो, वका देबो। हाँ। जब तक कि फाइनल ना हो जाए, जब तक कि हमें तो खर्चा दिया करबो। हाँ। हाँ। जेलिया काटे के बाद आओ। मुकदमा को थोड़ी कट जाई अब। तो 2 साल हम जेल रहा, मेहररुआ हमार कहाँ रही? मेहररुआ तार भाग दौड़ में रही ना। जैसे हर चीज, दस्तखत, कागज, क्यों तो गार्जियन में चाही, तो ये हमरे साथे चली जहाँ कहब जहाँ। चलो, इहो सही पड़त बाटे। अब जस सोचो। अब का करबो? न, 3 दिन में वारंट आई जाई, गिरफ्तार हो जाबो, तब 7 साल के हो जाई, वो तो दुइये रहा। हाँ। जाई थे हम तो 10,000वा कोनो मेर, अब ट्रांसफर करवाई दी थे मोबाइल से। हाँ, हाँ। और हाथ जोड़ी बाबू। हाँ। हाँ, फिर आगे कोनो मामला ना हमरे खिलाफ तू की हो। हाँ, भेज दो, जाओ। हाँ। ठीक है। जाई थे कहूँ, देखब आगे। जाओ, जाओ, जाओ। दिल्लगनी रे। का? चल जहर माहुर खाइ ली, मर जाई। होइ जाए छुट्टी बवाल। अरे तो मरी जाई तो रे बवाल खतम होई? अरे तभी केतना मुकदमा देखब, एक ठो रहा, पप्पा मरि गए देखा देखा। अब तीन ठो है, हम बचब? अब बचबो का हो? अपन लड़ो जब तक जिंदा हो, जेल करो। जेल ना पियल करब। अब हम जहर खाइ ले मर जाब। अब जाओ तू देखो कहूँ अपने दूसर घर तुहूँ देख लियो। हाँ, तोहार मुकदमा कुल हमरे ऊपर आइ जाई कि नाहीं फिर? तब तो दूसरे कइ लेबे, तब कौन मुकदमा तोरे ऊपर आई?